आज आए ना लड़कवा। आए तो भाई लेट होत बा, बहुत देर करत आजकल। आज देखा, ऐसे लड़के लेट करत हैं, रात समय निकल जाता है। नमस्ते गुरुजी। खुश रहा, आशीर्वाद, बैठा। अच्छा। कैसे बहुत देर आया हो आज? आज हमार मन कहत ना देर जाई। अरे तोहार मन है, ऐसे पढ़ाई करी जात है? आज का पढ़ाउबे? आज हम मुहावरा सिखाउब। चला, आज तो किताब उताब ना निकाला। ऐसे कैसे होते? चला। मुहावरा बताओ, बस कुछ होता का मुहावरा बतावा? देखा, आज हम तीन मुहावरा सिखाउब। ठीक बा, तीन ठे। पहला मुहावरा है छाती पर मूंग दरना। अरे मास्टर जी, का कहत है? छाती पर मूंग दरना, तो पत्थर से डरा है। ऊपर डरा, ऊपर का डरना है, खराब हो गया तो। डरे बिना जब घरे में बात छाती पे जमीन डरबे। हम समझत है ये। जौन बेटवा कहत है दरे के चकरी में। हाँ, चकरी में, चकरी में डरा। हाँ, तो में दाल दरात है। अच्छा। लेकिन हम मुहावरा पढ़ावत है, छाती पर मूंग दरना। हम दाल दरे के बात नाई करत है। अच्छा। हम एका बतावत है। तो बात हो बताई दे। हाँ, एका मतलब ई है। छाती पर मूंग दरना, जैसे केहू मनई तोहे बहुत परेशान करे, किसी को बहुत तंग करना, परेशान करना। अच्छा। तब सब कहत हैं, "का छतिया हमरे मूंग दरत है, जा अपन काम करे।" अच्छा। हाँ, एकर मतलब ई होत है। तो अब एक मुहावरा जल्दी जल्दी पढ़ाओ मास्टर साहब, दूसरका मुहावरा ई हो भैया, गड़े मुर्दे उखाड़ना। अरे मास्टर जी, का करे तू उखड़बा, जमीन के उखड़बा, गन्हाए लागे, का करबा मुर्दवा के? पीछे उखड़बा। अब जौन दबा बा, ओका का उखाड़त है? अरे भैया, तू समझ नाय पात है। गड़े मुर्दे उखाड़ना, हम उखाड़े जात है, हमें का जरूरत बा? उखाड़े के बात नाय करत है। तब का कहत है? अरे मुहावरा है भाई, गड़े मुर्दे उखाड़ना है। का, एकर मतलब ई हौ, मुर्दा उखाड़े के हम थोड़ी कहत है, जे मर गया। अच्छा। गड़े मुर्दे उखाड़ने का मतलब होत है, कौनो बात बीत गया है। हाँ। उका बार बार ना सुना, उखाड़े चाहे, इसी तकलीफ होत है। जैसे कि जैसे तू माँ फीस बार बार कहवा तकलीफ। अरे ना, भाई का फीस ये बार बार कहवे ना। एका थोड़ी बहुत चालाक लड़कियाँ भी, बहुत चालाक लड़कियाँ बाबू। अरे बता, फिर ना कही बार बार। तो हमें तकलीफ होए पैसे मंगवाने? नाही भाई, एका ना कहते। कौनो पुरान बात से बीत के कौनो बात। अच्छा। कुछ कह दिए बात तोरे। अब बहुत दिन बाद तोरे याद आ जाए तो के बोल दे, ओकरे खराब लग जाए। तो एका मतलब बीती बात न उखाड़े चाहे। ई अच्छा। कहते गड़े मुर्दे न उखाड़ना। अच्छा। एक और बताई दे, एकरे बाद बंद कर दे। उल्टी गंगा बहाना। अच्छा। उल्टी? गंगा, अरे उल्टा का करे का होगा गंगा? सीधे पानी जाए, पीछे जाए, का जरूरत बा उल्टा बहावे के? अरे के भाई, अरे क्या समझत ना है? अरे बोलन तो समझे। उल्टी गंगा बहावे मतलब ई ना, हम गंगा के उल्टा थोड़ी कहा थे बहावे के। गंगा उल्टा सीधा बहावे के बात ना होत नदी के। अच्छा। सोचत है गंगा जो नदी जात है, एक एहर बात है, एहर मोड़ दे। उल्टी गंगा बहावे के मतलब होत, पहली बात जान ले, गंगा जेहर अगर ऐसे पानी बहत है, ऐसे जइही। हाँ। कबो उल्टा ना बहती। तब का कहा था उल्टा बहाता? गंगा उल्टी बहाना मतलब होत है, कौनो भी काम, जवन काम नियम से होता, नियम से करा। नियम के खिलाफ कौनो काम करबा, तब मनई कही उल्टी गंगा बहावत है। अब तो फीस ये महीने के अगले महीने काहे फीस मांगत है? तो जरूरत बा, ये तो उल्टी गंगा बहावत है। अरे भाई नाही, नियम के विपरीत हमार फीस मांगे काम हो ने, नियम विपरीत कहाँ काम बा? बहुत चालाक लड़किया, दिमाग पूरा लगा। अब आज पढ़ाई होई गई, याद करके आओ, चला। ठीक बा। अब जल्दी झाड़ा हरियर करा। हरियर घास कैसे लगाए हैं मास्टर साहब? अरे घास ना है, देखत है? हाँ, घसिए है। हाँ। बहुत छोटा छोटा घास, तो काई बोलते हैं? तब का जाना सब मास्टर, जा माई बाप गोड़ धइ का है? के? माई बाप गोड़ धइ का है? अरे माई घास छोलत रहे। हाँ। और बाबू को तो घर है, ये यहाँ पे आप ना रखे। हमार तो गोड़वा रह गया। हाँ, कहाँ रख लेते गुरुजी? अरे, सिखबा हमें काहे पड़े, हमार गोड़ धरे। जा, आयुष्मान, सुखी रह। ठीक बा।